हेलो दोस्तों, राधे राधे, जय श्री कृष्णा। जैसे कि सभी लोग जानते हैं कि आज बेफे का दिन है। हमारे हिंदू धर्म में सभी माताएं बहनें बेफे के दिन, मतलब, अपने अपने घर पे दुरदुरिया चबवाती हैं। लाई और गुड़, चना, यही सब रहता है। जी हाँ फ्रेंड, मैं उसी का गाना सुनाने चल रही हूँ। प्लीज़ आप लोग मेरे वीडियो को ज़रूर देखना फुल वॉच करके, और ढेर सारा अपना प्यार दुलार देना, और लाइक और सब्सक्राइब दोनों करना। माता रानी का भजन है, अवसान माई का। और भजन कैसे है कि जब दुरदुरी पूजा सब हो जाता है, तो उसमें तभी का भजन है, विदाई, मतलब पूजा हो जाए तो सब संपन्न हो जाए, तो एक भजन है अवसान माता का। भजन का बोल है, मतलब, मैया दहि दा बिदैया जाई हम घरवा, मैया दहि दा बिदैया जाई हम घरवा, मैया दहि दा बिदैया जाई हम घरवा। घर सासू हमार जोहत होइहैं, घर सासू हमार जोहत होइहैं, उनकर कमवा के हो, उनकर कमवा कई बेरिया बढ़त होइहैं, उनकर कमवा कई बेरिया बढ़त होइहैं। मैया दई दा बिदैया जाई हम घरवा, मैया दई दा बिदैया जाई हम घरवा। घर सैया हमार जोहत होइहैं, घर सैया हमार जोहत होइहैं, उनकर भोजना कई बेरिया बढ़त होइहैं, उनकर भूखिया कई बेरिया बढ़त होइहैं। मैया दई दा बिदैया अपने घरे जाई, मैया दई दा बिदैया जाई हम घरवा। घर ललना हमारे रोवत होइहैं, हो घर होरिला हमारे रोवत होइहैं, उनकर